हाँ भैया, अरे यार, बड़ी जिम्मेदारी बा भाई, जाना। अरे, इसमें बीएलओ वेलओ काम फैला है ना, एसआईआर आई बा यार, पता न का हो। ई में ठे फारम 7 आई हो। चला ठीक बा, अच्छा देखत है तो हम तोहें बतावत है फिर, है? ठीक है, अच्छा बा, मिली थे, बताई थे, बड़ा इसमें जिम्मेदारी आई हो, जाना। ठीक बा, देखत है, केउ आई हो तो देखत है, फिर तोसे बाद में बतियाई थे। ठीक है, ठीक, ठीक। अरे आओ भैया, आओ, आओ। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ये बैठे, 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 आओ, बैठे। बैठी का, बड़ा परेशान का यार, कैसे तू यहाँ चले है? बहुत परेशान हम है, यही पहचानत तो होबा ना। अबे बताइए तब न जानब भाई। यही आपके ठेकेदार की यहाँ हमार शादी भा हो। अच्छा, ठेकेदार की यहाँ? हाँ, हाँ। अबे सदिया भाई यार, जल्दी है ना वो। हाँ, 5 साल हो गया रे, का बताई, हमें एकदम जान ला, हमारी जिंदगी रद्द करके धइ देने सब, परेशान करके धइ चलो, तो हमरे गाँव की बात हो, चलते देखते ठेकेदार से हमारा अच्छा जमत है। हाँ, हाँ। चल, अच्छा, हम तोहार मैटर देखत है, का मैटर है, तो उन्हें समझ में चला बतिवा देते तोहें। चला, ठीक बाटे, वो जान ले, जितनी जमीन जायदाद रही, कुल बेच बाच के जान ले, हम मुकदमा लड़त है। 5 साल से जौन हुए, लड़की अपन विदाई नहीं करत हैं। अरे बहुत, भाई, बहुत भाई, तो बहुत गलत काम करत हैं, अगर ना करत हैं। चलब उनसे मिलब, उनसे पूछब, तबन पता चले। हाँ, तो चलब, बहुत मने बड़ी, बड़ी मेहरबानी होए। ठीक बा, अच्छा, चल, चला। ठीक। अरे ठेकेदार, नमस्कार। अरे, का हाल है बेटे? अरे यार, कवन लफड़ा कइ दिया यार, देखे तो रिश्तेदार आए हैं। लफड़ा करा गया फिर से? दे दे, दे, दे। ये काहे बिगड़े थे? लफड़ा भी है। हाँ? दादी कहाँ में कहा की? काहे की? ये लड़की बाजी यार, सब अपन बताई यही इधर आवा, इधर आवा, इधर आवा, इधर आवा, इधर आवा, सामने आवा। क्या कमीना यार, ससुराल पीछे यार, लाठी मारता। बैठे, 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 बैठे। नहीं, बैठे, इसे भांग मारे तो फिर आएगी। बैठे, बैठे, बैठे। कैसे आए? कहाँ है? बैठ गया, बैठ गया, बैठ गया, बैठ गया, बैठ गया। ससुराल में बहुत कुत्ता आदमी है। हाँ। मारे नाश कर देगा। लड़की को मार, मार, मारे का बताई? ये बहन नहीं बताई मुझे। 8 बजे तक टूटत है। हाँ। बुढ़ापा मतारी हमार जौन हो गई, आदमी मिलके मारत है। बताइए आओ, नहवा दे, ठंडी मार दिया, नहा तो पानी, पानी भी उनको हाथ अरे यार, शादी ब्याह के है। अब का करी? ये ठंडी को जा मरिया यार, मतलब हमरा सुन जा 1 मिनट पहले, थोड़ा सुन जा, हम कुछ कहत हई। एनहु सही कहत हैं, शादी ब्याह तोहार कइ दिए हैं, वहाँ दबाव बनइबे, रतिया उठइबे, थोड़ा परेशान करबे, वो जीवन हो, वो तरीके से रखे ले जाए के, राते 4 बजे उठाए देबे। सब है 7 बजे मार चढ़ाए। तक सोवत थी, 8 बजे तक सोवत थी। 12 बजे तक सोवत थी तो सिस्टम है। गाड़ी हरी आना दे, कैसे से बियाह करवाए कर? हाँ। हाँ। कुत्ता आदमी कहीं का, गांधी के लिए कल हट जाए ऐसे। बैठा, बैठा, हम बतिया तो बांध मारे, परसों आए बांध के। बैठा, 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 बतिया गया। दुआ, हाँ, बैठ जा। ये जाने पर हम जाएगा, वोट ना हो तो हम। अरे भाई, हम जान रहे, हम रहा तो कोनो दिक्कत ना है। बहुत अच्छा लगा, मुंह देखा, हाँ? मुंह देखा हुआ। अरे भाई, देखो, 5-6 साल हो गया, अब ना जात हम जानते हैं, परिवार न साथे रहे तो दिक्कत तो होबे करे। तो हम जानते हैं, सबका परिवार होते जाने। यार सुने, जाए दे, हमरे कहे से देखा, हम आए हैं दुआरे जाने। यार बहुत मूड खराब है, बहुत खराब है। ना, ना, मूड जिन खराब करे। तो देखे वहाँ से पसीना होता है। ये भैया इन्हें माफ कर दे और ये देखा, विदा कर दे। जाने? विदा कर जाए दे, पूरी गारंटी जिम्मेदारी हमार हो। हाँ, तो जिम्मेदारी ले तब जाओ। तनिको दिक्कत होए। अरे, दहेज मांगा था। दहेज? बुढ़ा मांगा था, बुढ़ा देखा, मुंह देखा। कोई कौनो बुढ़ा मांगा था। क्या रहा है? अबे तू हमें लगे आया है, रोज गावत रहा है। दहेज प्रथा के केस करे हैं हमरे ऊपर 5 साल से। केस न होए। खेती बाड़ी अच्छा, ये बतावा, तब तो बर्बाद है तू। केस मुकदमा करी है तो कब बैठा रही है? बुढ़ा जा, वो नहीं है, बता। इसमें तो बुलेट मांगत है तू। मैं कुछ न चाहे, बस ढंग से रहा है, बस। ना, तो हम दे हम। तो देखा, अब तू बर्बाद हो जाबे, ये ना हमार बात मान ले। अभी के बोल दे, बोल देवे गयो। हमार बात मान ले। अब मिला जुला के हम तोहार सिस्टम सही कर देते हैं, इनसे विदाई करवा देते हैं, तोहार आराम से जाके परिवार लेके रहे कायदे से। अगर फिर नौटंकी की है, ये दौकी तुहें छोड़ देहन, अगली बार बांध के मरी है तो। कहते बंटी बबली हमने ले। और बंटी बबली जिन पिए। नशा हम कुछ ना करी थे। ये का मुंह देखा, मुंह देखा, मुंह देखा। हम अब समझ गए, तू बताया तो हम समझ गए। कुल लड़की बताया हमार। कुल पिया खाए खबे किया कुल। अब पियब छोड़ दे और शांति से परिवार लेके जा, अपना आराम से रहे और कोनो प्रकार की समस्या न होए। ठीक ना? ठीक है, ले, पैर छू ले, माफी मांगे। उल्टा गाँव गलती हो गई थे। पैर छू ले इनके। अरे कौन सा है जी? महालतखोर भाई। जाए दे, देखिए, माफ कर दे। ठीक ना? जा भाई, आई जा, छोड़ दे, तो हम उसकी निकाल दे, कुछ दीवानी में। ठीक बाटे, ठीक, ठीक हो। भाई, बहुत, बहुत, बहुत बात अब चल, तब जाना। जा भाई, गाड़ी जा, दिखा, जा। तो बताइ दे। छोड़ दे, समझा दे थोड़ा। चलो, समझा दे। विदाई होइ गया, जाना? ठीक बा, चला, चल, ठीक है। ठीक, अच्छा। नमस्कार।